का रे, ए बुढ़वा हे, तबै कहे माँ पतोहिया कहत रही माई शिवरात्रि चढ़ावै के, बैर ना है अपने पेड़ में देखात बाटै। हाँ, का बा? हमार पतोहिया कहत रही बैरिया कवन तोड़ लइ जात बाटै। ए बूढ़ा, सुना, हमरो पतोहिया कही, बाबू, हमार बहुत बैर खाए मन कहत बाटे, कहूँ लाई देत्या। हम कहे, "चल ठीक है दुलहिन, वो नहीं कि मोनी काकी के बा जाई लेत आवत हई।" लेकिन हमका का पता तू कुबरी लाई हमका मार देबू, हम तो चौंक गए। तो तहार पतोहिया होइ गए बा गोरू भैंस, ओका कह दे शंकर जी होइ जाए, पहिले भांग चढ़ावा फिर बैर ढकेलिए। देखा, हम तो एक बार समझौबो करे, शिवरात्रि के बाद बैर ओर खाई जात है, लेकिन का करी, काकी हो। ये देखा जात है कि नहीं? ए, काकी, सुना पहिले, हम तो जात है, ठीक है, लेकिन तोरे बैरिया का तई। नाही, बेटवा हो, हाँ। तोहरे नाती की आई। ए बुआ, आज मैं गुस्सात जा, एका जान लू, चला ठीक है, हम तोड़ब ना, लेकिन आज बाद से न मारा करा बूढ़ा, बहुत लाग जा, भागा, भागा। हाँ, ठीक। हमरे पतोह शिवरात्रि चढ़ावे बैर न छोड़िए सबे। बोकरी होई जा, मनइयो राक्षस निकल गइन, हमका नाई पता रहा इतना बड़ा राक्षस तू आ। कहत ही हे छोटका बड़का, दूनो जनी सुन लो, आज पेड़े में दूनो जनी के लई चल के बांध देब, उही रखाऊ। का कहतिया, का कहतिया, न रखौबू? देब तोहका सबका शंकर जी के चढ़ाऊ करे रे। देखत यहाँ विवेक दादा आज तोड़ लेता अपने पतोह बिना, लेकिन तहार सबके जुबान और हाथ दूनो बंद होई गया बाटे। कहत, काहे जबनिया लड़ावत है? ते मतलब एकदम लड़ाकू घर एक बिटिया रहे का? काहे जबान लड़ावत हूँ? का कहत ही? कहत ही कल जौन धतूरे के पेड़ बा, उहो रखाए रहू, ओमा लई चल के अपने बेटवा के बांधू। रखाए रहबू तबे शंकर जी खुश रहिए, नहीं खुश ना रहिए। ता सबके जौन चाल सहूर बा, कुकुरी नहीं के मारे में तो हिलने नहीं गया। का रे हे छोटकी, मतलब तै छोट है, छोट बन के रहबे तबे तार ससुरे में गुजारा रहे, नहीं त ना रहे। तोहका कई दिन से कहत ही इतना मेथी मान के बिगहा हमरे, तू सबे काहे मिट्ठू लाल बा उखिया मांगे चली गए रहू? काहे गए रहू? तोहरे सबके ना जुहात होए त मांगा, उ हमका ओरान देत रही। कहिस मोनी दादी तोहरे कुछ जुहात है, का पता ये ले ले खोरा लक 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 पहुंची रहत है। तोहरे सब इतनी बहली होई गए हाँ। तहार महतारी बाप काव सिखाए, झोटा पकड़ के पतोहू फेंक दे बहरे, हमसे रंगबाजी देखो। कितना मतलब बोला थू तू, कितना बोला थू। कल चल के वही तोहरे बाप के फोन कई के कह दे, आपन लिहारी बिटिया लिया जा हमरे घरे से। गुजारा नाई ना, एकदम जो भी हो गया।